का? हाँ। ऊपर कोरी और कर नीचे। शिवानी से कलम लिया। आराम से नीचे कर। नहीं। ये देखो ना है ये। मैंने बोलत रहा था, दिखावत रहा था। और ये मैंने तो मना ही रहा। आज के ना। का भा उन्हन के कौन आए हो का? खाली है, ये ना है, हम तो ये तो जानत रहे। और? ये, अरे। नून हो जाए। तो देखी का तो अच्छा लाग। होश करो। तब अब फिर चलो तुम लोग दौड़ो। अरे देख लो होए कि नहीं ओमे। गीता यहीं लिख दे हैं अपन ना। आ बिट्टी हटा, बिट्टी हटा, बिट्टी हटा। खाए के नाई पिए रे। आ? हम काहे बहिनी उनकी ओर कहा कि ना खाए, कौन हम नहीं ले आई, हम नहीं घर पकाए, लेकिन नहीं खाना, नहीं ले आए, खाना चाहिए। अरे यार। वो पकड़े। हाँ, खा लेते हैं, वो खा ले। अब नहाने में मुँह धोए रहा। मसाज ना किया है तो। चलो। हे शिवानी, तोहरा पेंच बा? दे और कहाँ? लियाई तो पंचशील वाली साड़ी बलमुआ हमरो। अरे, कहाँ लिखबू जगह ये खाली। उहै जावा। हाँ, उहै इनके मन में रहत है, उहै जब शुरू कर दे, जब गावे शुरू करी तब उहै शुरू करी, बलमुआ हमरो के। नहीं, बीच में लिखो। सब लिखे पढ़े वाली यही है, हम ना आई। तू आओ, तो हम ना आओ। ना तोहरा। वो ना लिखी। जाए के का कर जात है, ओकरे हाथ का ही है। ना मानता। थोड़े ना होए, लोग के मानता हो तो कि लोग को ना जौन के तो एकदम ऐसे बहिनी जनात बाटे, कैसे गोल गोल ऐसे ऐसे कर दिए। हर फुटी पे लिखूं का? हाँ? ऊपर वाले के दूसरे नंबर पे, दूसरे नंबर पे। अहे ही जकहत बा गोल कनी, हमार होए थी अंकुरो क माई। अब तो औते नहीं आएंगे। और हमारा बच्चा तो लिखे, तीने दारी लिखे, एक दारी तू लिखो ना, चार दारी लिखे के। हाँ। उनको इतना देर, इतना कुल मिले वहीं रहे ही नहीं। चलो, खिलौनो ना देखत का करे? एक दे, देखा, छोड़ दे। अपने बाद फिर चला तेल लगाओ। कौन के? वही। खा लिए होता भैया, का तोहका ऐसन कह दीन कि तू खात ना आया? हाँ? बेटवा तू सहे, तोहार सहे भला हो, तैयार होता, सयान होता। कहाँ गलत रहे, मनई भी एक बात बोल देत, एक का लेबा खनवा ही न खा पाए हैं। का बताई, का बताई। अब का जानी का कही है बहिनी, का नाय समझे ना आवत बाटे। कवन ऐसन बात कही देनी कि तू खाना ही नाय खात है। यहाँ गए हाथ पकाए हम, मकने घरे खाना गए रहा, बोली, बोली, के हमारे घर खाए, लेकिन नहीं, नहीं, नहीं। बिना खाए के, बिना उनका काहे के ये करी? इनका माल खाता हुआ है। एक घर छोड़ के एक घर पकड़े। एक घर पानी आवत है, हेर के बैठत हन तो का करी, अपन परिवार से अलग लग गई। जाता है तब कहे से। लेकिन गलत बात है। गलती वो नहीं सही रही, एकर नहीं। ना, यही तो ओकर जब ओकर मोबाइल में कुछ MB ले ले देखत हा, ना? तो उ अपन ओला सोई गया। तो ओला तोहका रहन भाई लाग सोई। ओला रहन भाई लाग सोई गया, तो का तोहका जरूरी है हमन से खटियो ओला रह के? ओकर गलती ना, गलती उनका दूर जाने के बा। और उ हमरे लत मार गया, जब अब वो मेहरारुआ तो मेहरारुआ वो करे। उहो लत मार गया, उहो बुद्धि है जैसे जर के बन ना कहे कि हाँ, लड़के सयान है, कहे तई इस तरह की हमार तो एक बात ना उस पाई तो तबे के डंडा टेल दी। जानू? जौन का कर न, हाँ। टेल दी। सोझा आँखिया फूटी बाखिया चराई गई, देखात नहीं है। लेकिन उ लत मार गया, जैसे ओकर कुछ पियाई खियाई दिहे बा, वहू नाई बोला। भाई, जना अभावा ही काटना चाहिए, कहा, हमेशा रखिए दिन में। हाँ, ए बिट्टी, पेंचवा ना आई रे। के तोहर नाई है? का? पेंचवा? अब वो नहीं पता लागे नहीं पैसे। हमारे ना यहाँ कि बाहर था, वो टीका बोवा जात ना, सही हो जात है। ना। अब आवे तब पूछी, उहे लेत देत हुए करत का हमसे उसे का मतलब? चला, अब ये, हाँ, कहिए तो लिहे रहत है। अब ये तीन ठे अपने में रहे, ओका अपन रहे। जब बारे देखो, आप भाई लोग अपन ही मोबाइल में तो देखो, तो ये ना कर। अपने मोबाइल में पैसे 300 रुपये खराब है, हमने ज्यादा MB ना आ जाए, तो देखे चुक जाए। तो चुक जाए कि ना चुके, ओकर मतलब हम शायद थोड़े जानत ही। कहू बहिनी, इही कहीं धरे हऊ, कवन तोहार, कवन हमार। तू है तोहार की है? कुल लौटी आए मलकिन। का भा? ये कब साइन करवाए रहो? मार काम नहीं भे? न तोहरा है, ना हमरा है, हमरा से ना भा रहा। हाँ। कुल लेके आई यही। कतक साइन करावत रहा? बतावत है। ई तोहार अंगूठा अरे, एक लड़की है, उचार दो, एक, ए, कैसे पना हुए पे सुखाई जाए? जानू? हाँ। उ न मान जाए तहार। कहत रहे। सुखाई जाए, हाँ, कहत रहे। एक तो एकदम मस्त कलम में से जनात बाई। तैयो हम बूढ़ा वाला करवा रहे शुरू शुरू में। अरे, वैसे ए, वही पर ना, वही पर, हाँ, वही हाँ। कहे, उ कह देबो तो हाँ। उ कह देबो। ठीक है। कितने रुपये की मिली? 25 रुपये। अब तो कहाँ से लगे? ये देखा, ये तोहार है ये। हाँ। लाइट पकड़ा। इनका फुटेज वाले दिए हैं। ए पे सबके नाम लिखवावा। हाँ। ये सबके नाम बा, जैसे जेकर जैसे सबके नाम, वैसे जैसे ये पे लिखवावा। हाँ, ई लाइन पे, जेकर ए पे नाम हो, यही पे आवे। और यही पे। अच्छा। हाँ, और ये कहाँ बा? अब बताइए, जौनी के आई हन, वही कह गई। ऐसे का होता है? करा दे तोरे। एकर देखत हो? हाँ। जेकर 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 फोटो जेकर बाटे ना। कहो बहनी सरतुआ बेचारी, ई के है हो मुलायमा, हम कही सरतुआ है, सरतुआ है। बेचारी निकरत है। एते इनका नाम। ए, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, एक तो कहाँ बा? पूजा का ना रही। अच्छा भाई, तक नहीं है। आ गया। तब सुना। एप्पे नाव इनकर। अपने लिखे कि हम लिख दें? नाही। हाँ। वो सही लिखे। एप्पे नाव तो वो लिख के न कह दिए होई। हाँ। सब रहते हैं, हम कह दे। एप्पे नाव ई, एप्पे नाव ई, एप्पे अंगूठा लगवा दो। मगर कहाँ लगवाऊ वो जगह ही? यहीं पे लगवाओ ऐसे। अच्छा। एप्पे ई, एप्पे ई, एप्पे ई, एप्पे ई। हाँ। सब चटक रहा है, चटकी नहीं दिखाता है। के हो? और ओकरे बाद अब एमे ती होई गे। अब एमे? ओमे जना सबके करवाए नहीं जैसे है। जेकर आधार कार्ड हो। देखा। पहुँचावे आई है नो रहा है। हाँ। नहीं रहे, नहीं जाए। निहन के ये लागे, निहन के शर्म नहीं जाए। ये कौन बहनोई है इनका? कहाँ का है ना? एक बहनोई है। महीनों भर में चार बार पहुँचे थे। चार बार कम हो गया। हम तबे हम सोचत रहे, ई मनैया के, हाँ, रुको ठीक। तै का ओकर छुअत ही? अच्छा, एमे का करवाई हो? हाँ, वो हमारे से है, ये सब बुद्धिया मारी जाए। हाँ। अब चला, सब जनी इकट्ठा भई रहे, कुल पे मराए नहीं है, देखे अपनाए मराए हैं, अब ओकर बाद फिर चला पाछे पाछे लागा। अब का होई? इहे जौन बा, हाँ, कहाँ एमे, बा? हाँ, इहे, इहे, एमे दुई जारी बा ना, तो एक्कै जारी कराए हैं। जैसे एमन, हाँ। एमन, एम ना कराए, भुलाई गए, एक देखो। जानो? का करावे के रहा एमे? अब सही नहीं है। तू अपने के? दुनिया बेकार है। कोनो बिगाड़ के, कोनो मोस जानू। अब ये दूसरे ना है। हे लड़की। नहीं, किया तो नहीं। ना, अच्छा, ये एकर बनवे चाहे बनाई एकर लेके उनका सब लिखवाए के, ऐसे आवते लिखवाए के, आऊ का? यही रही सब जनी ममता की। हाँ। राधा, मधुरा और राजू बहू ना हाँ, सब बटोर के बनाई देते हैं सीने में। ता, अब ये मेरे, रुक जा ना, वहाँ मार दे, वहाँ तो काम देखवाओ, जहाँ रहा भूत। केकर है? ये अपने बूढ़ा के। हमार वाला है? हाँ। हाँ, तो वही उनकर वाला नाहीं भवा, अम्मा वाला भवा, वही एक जनी भवा। ये उधर ठोकवावा। और हमार साहेब भवा आटा, ये अब उनकर साही के न होई। अब उनकर साही अब लिख, लिख, जा बना। हाँ, वो तो कहा था, ये गाड़ बिगाड़ के लिखे का हो। हाँ, और का। अब एक पन्ना बदे जेका जानत हूँ। यही देख देख, जैसे जैसे बा लिखे हैं तो। एक राइटिंग से जे लिखवावे, एक आध जनी तू लिखा, एक आध जनी को, एक आध जनी के इनका दे दे। देखा। हाँ। कहो? हाँ। हाँ, एक ही हाथ ना रहे, अलगाई के। ए, हमसे बहुत निक लिखवाता, हम वो माधुरी लिख लिया, हम लिख दे। हाँ। हम हाँ, रुका। देख उनका लिखे दे। लता लिखे। नहीं, एक जी लिखे हो तू। अरे यार, यही नमो नहीं, नहीं, तू नीचे वाला बुढ़ावन वालन के लिखे तू। तो समझ बोल के नहीं, हमसे ऐसे निक के बने। अरे यार, जैसे वो देखे, जैसे तो लिखाए। अरे, ते ना दिखाता। देखा, समझता बटबन के उमर बत गया। हाँ। जैसे यहमे बना बा, वैसे टूंग टांग करें। टूंग टांग करे के बतिये ठीक है, लेकिन जहाँ ये कि लाइन में हो, वही लिखो। लिखे? हम तो भाई ऐसे लिखी न पाए। हाँ, लिखा का है ताई? अरे, वो लिखा था, ऐसे बनवत है। लता। हाँ, वैसे बनवत है। हाँ। नहीं, वो पढ़े लिखे हैं यार। हाँ। ओकर मम्मी है। अरे, सही से अक्षर लिखे, हाँ। हाँ, वो तबे कहते जे हाँ, कितना निक अक्षर लिखे यही ना। लता होई गया, और संगीता। और रचे बिगाड़ के लिखे, रचे छोटवा, रचे सही, जैसे अलगाम रहा है, जैसे अलगाम रहा है। जे लिखे बा, उ लिखबै करे, ओसी बिगड़े ना। हाँ, तब का हमसे ना उन ना बने, रच्चो न बने हमसे। कहा था ही। हाँ, तब मैं हमसे, ए रे बेटी, तो ये पे का चढ़ के बैठा है? भले, भले, भले। तब वाला जौन मंत्र लगा, ओकर बड़क कर दी। हे पंची वाला ना दे रहे दीदी, जौन पंची मारे ओकर ना दे रहे। हे ताऊ बहिनी, हे काऊ भाई नमो नहीं, अच्छे और पंच वाला दे रहे। आओ देखा है क्या? देखी बेटी, आओ देखा। नहीं। हाँ, हाँ, इमे दे। देखी पंच मारे वाला, हाँ। नहीं। हाँ, ये। हाँ। एमे साहिब है, यूं मैं से नहीं, वो अंगूठा वाला गड़बड़ बा। एमे यूं अंगूठा लगवा दे रहे क्या? कैसे फाट गए? अच्छा, देखन। एमे बूढ़ा वाला अंगूठा लगा का? हाँ, देखा हम करम तो कैसे लाग गए। अरे, जैसे पता ए, तो अब तू लिख दे। अब तू लिख दे। तो फिर तू लिख के अक्षर में जात बा। ये बहनी बाबी आना चाहिए जिन। गड़बड़ाई लिखे ताई तब वैसे लिखे। अब केकर लिखे बा? अब ये मधुरो के। एमे एक कहीं हटाई दो। ए? वही तो वैसे, वही। तो ये अठवा वही पे लगवाई दे, देखा का होए और का लगवाई दे। उनका ज्यादा दिमाग लगावत हनी, ओका ललुए पाए हो तो और नको ज्यादा तेज आई के। नहीं, हम कहे अपन करे जाए करवा। आप देखो तो उतना चाकर केहू का उठा रहे, तक लागना चाप दी है। हाँ। एक जगह ना हो, दरे दरे। हाँ। ई वाला कहीं, ई वाला गड़बड़ में हो, इधर बड़ा हटा, हटा कर दो। एक जनी भल भाई नहीं से लिखे हैं, रच देखा हम कर दिए। हाँ। बतावा। तो का करे? का करे, वैसे सब जगह लिखे के पड़े। ये जान कौन मानता हो, तो हिंदी में लिख दिए होता है, तो वो हम कहते जैसे अगर कतौ जरूरत पड़ गई, हिंदी में लिख दे, तब का करबो? मिली हमेशा। हिंदी में लिख लगा। बूढ़ी का दूसर आधा ऐसा ले जाए पड़े। लगता ही लगा दे। कहाँ? और तो ये है, लेकिन एकर अंगूठो दूसरे टाइप बाटे। हमरा देखेगा। देख ले तो एकर जवानी तो चढ़ी। पूरा कंठा है। हाँ। यही जने भाई, तो एक से एक बोले बात। मस्ती चढ़ गया करे। बड़ा निक के बाट भाई, हम लिपस्टिक लगा ले। रंग। उन्हन के देखा तो सब तैयार रहे हैं। हाँ। अगर सुन ले कि हम आए। हाँ। अरे वो उनसे जोर बाटे ना, उनकर उनसे खराब कौनो निक नाहीं है जितना मिली आवत है। हाँ। जितना मनई आवत हैं, करिए भले हैं, लेकिन मनई सकल से हमका ना निक लगे, पागल उन जाए देखात हैं। क्यों करिए भले? जैसे हम कहत हई, जौन ही मनइया आवत हैं, उनके बान होइए, मतलब करिए भले हैं, मतलब करिए रहे, ठीक बा, ऐसे गड़न मुँह सही रहे, सही लागत ना, ना जैसे उचक उचकस भरा था। हमरे जैसन के नहीं कौनो ना। हैं? परिवार मनई, दीदा मनई। करिए रहते ही लागत है। अरे खाली पी के ना बिगाड़ा बउरान रहा। वो कहाँ का है? इधर बहनों दिख रहा है। वो बहिनी का करे, दूसरे के देख के करती है। अपन दे दे। आग लागत हम जे देखे का कही। अब बताओ, एका कार्टून के निकाल दे इतना का? वो हाँ, वो दूसरा लगा ऊपर। अब ऐसे काट के ही पीछे उठो लगवा दे, पीछे काट छोड़ कर दे। देख ले। अब एक दिमाग और लगा, जौन फिर है। बुद्धि की। दूसर होइल लगावा। नहीं, नहीं। तो मंगवा ले। वैसे उड़ा देते हैं। ए, रच्चे गड़बड़ान रहा, वहीं पर झरोक्स करत रहन, वैसे कगदो मिच के बहाई दी हैं। हाँ। तो कैसे उड़ा देते हैं? कगदो मिच के बहाई दी हैं। ए, राधे श्याम के तब। हाँ। और का? दू जने गड़बड़ भवा, इनकर और अब का करी? मंत्रियन सबको 5-5 रुपये झरोक्स कराई लाग, इनकर 10। एंकर मोबाइल से होत रहा, मोबाइल खींच के लेके रहा। अब 5 रुपया में का रहा है। अरे माई जौन हो, वो ले आई यही। का माई? का? बतावा। ठप्पवा है कर, एक ठप्पवा, ऊ रहा 100 रुपया। ये है। नाहीं, तोहसे मांगल जाए। कहा ताई, कहा ताई, सबको 5-5 रुपये लागे। ये बुढ़ी गड़बड़ान बा। 10 रुपये लागे, तो कहा ताई। हाँ, हाँ। जौन एक ठो लगवाए रहे। कहू, ये पे दोहरवा दी, सही हो, रह दी। तोहसे के जान दोहरवा दे, सही हो जाए। ना? लेकिन दोहरवा सही हो जाए। अच्छा, वाला। हाँ। ज्यादा गड़बड़ है ही, एक ठे भाई, हाँ। सरवा। इहे नो, ऐसे इहे ये खवाओ। गारिन बनत है, लग गई। और एक ठे कतौआ। ये जैसे नाइन में कागजवा ना, हम कहाँ पाए, तू का करे आऊ? तू अपने देवरानी के फोन कर रहा था। इधर का आऊ, हमको कारण ले चिन जाई रे, ले चिन जाई इनकर का करे। हम तो है, अबे का निकल आरती वाली बात, हमार वाली बात है। बूढ़ा का आधार कार्ड दो ठे निकलवावे के। अरे, रात को जनता ना निकलवा। भैया नहीं मांगे। ये फिर ले। लेकिन ते गए कुछ बताने में पता चल गया। हाँ, अपन लड़के रोवत रहा। कई बार फोन करी ना, हमें लगे तो सर तू कपिए करावत रहो, तबे बेचारा दम, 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 दम फोन। हाँ, वही कहा, ये दिए के मारी, ये दिए के मारी, ये बतावे के मारी, हम कब से करता ही है। तुरंत ही दीन बताएं, तुरंत ही गई। अब ये सब करना, हस्ताक्षर करवाई, बस ये बाकी बना। और तो कुछ इहो, नहीं। इहो। इहो, इहो और ये फोटो, ये तो। हाँ। और वो आधार कार्ड पे जना भावा जाता है। नहीं, नहीं, तो लेकिन सब भाई, पूरी नदी के नाप। कैसे लिखे? अरे, लिखे नहीं आवत। देखत हो? कहा तो ऊंचे खाल रहा तब नहीं बना। ये जाके दकाव करावे, जनबन करे दकाव। हमरे बुढ़ी ये सोचे कहाई। रेड़ा। तो फिर भी ये निकल जाए जमा करे कोई ना। दे दे बहिनी के तना कहाँ जमा होए? मार सहे बैंक गाड़िया पकड़ो के हल्का। एहमे देखा एक कई बात बा, हमही तोहई चलाओ तो चले, न चलाओ तो न न चले। जैसे अब उहे जवन पैसा आई 1 लाख कुछ रुपया, केहू 10,000 के काम बा, केहू 10,000 ले, जेकरे जवन जरूरत बा। ले ओका, लेकिन ओका समय से जाओ। ओका समय से महीने महीने भरे ओका ले जा भरा। हाँ। भर दे जाबू, फिर पैसा आ जाए, ना भरबू, पैसा ना आए। जितना यही पे सबके रुपा बा। हाँ, यही बात जैसे बा। अगर 6 महीने 1 लाख आ गया, 10 जनी बाटी, लइ लेत गए, हाँ, ना? 10-10 हजार। 10-10 हजार लइ लेत गए, ओका अगर भर नहीं आवत है। दुकान ही करी है। ओका अगर भर नहीं आवत है गऊ, तो फिर ही पैसा तुरंत आ जाए। जैसे ले ले भरत जाबू, ओसा सैगर पैसे ओहर से आवत। आवत रहे। आवत रहे। आपन रिकॉर्ड सही बनाए रहबू तो सही काम होए। चले ना। अब देखा, जात रात गए मिली के। अरे, हमरे सीएमओ कम्मी के सामने वही राजू बहू से और प्रमोद बहू से जान पड़े, जरा झगड़ा हो जाए, जौन हम कहत रहे कि चचा, आप तोहार सब्जी चीरे के पारी है क्या, खाना बनवाई की, वही जान पड़े जना दोनों मिले से झगड़ा हो जाए। पिंटू बहू कहिन प्रमोद बहू के केस भरत ना है, उ कहे पहले तू आपन बतावा, हम शायद कईयो किस्त भर नहीं, तू कई किस्त भरे हो। इहे बात बा। हाँ, बहिनी। इहे बात। अब जैसे अपन हमारे, हम दुनिया के छोड़ के अपने घर में न कही, हमार अम्मा कहत हई हम 20 दिए रहे, 10 काहे कहू दिए, बिहान कहीं 10 दिए रहे, फिर दिए। नहीं दिए, काहे के न दिए? अब जैसे हमरे में देखा हो, राधा हाँ, तू अपने अम्मा का तो बूढ़ा माई हो रहा हो, तो न देंगे। हाँ? वो हमारे फ्रूटी नहीं, हम दूसरे काहे कही, हम अपने जैसे, जैसे बात मतलब कहत आई वही बात ना। जैसे बात, जैसे हमार घरे में हाँ, ये घरे में समझाए कह लिए बे, हाँ। बहरवसो मनई ना कह पाए। बहरवसो मनई ना कह पाए, वो तो कहीं दिए रहे, हम तो फिर दिए। हाँ, तो वही बिदे रजिस्टर रहे, वही बिदे लिख जाए, वही बिदे चढ़ा जाए। हाँ। ये हमार तोहर प्रूफ रहे, अगर हमका अगला कहे तो हमको मत जवाब दे सके। जान, ये वही। कड़ा बाबा और कुछ ना। राधा मधुरो पैसे ले ही हमरे में। हाँ। हाँ? राधा मधुरो पैसा लेही ने। हाँ। नहीं, सब ना लेही। इसे ऊपर से कुछ जमा करही। जमा करही बा। हमारे ऊपर हम सुबह मम्मी का हमारे जमा कर न ले, हमारे मम्मी का हो पाए हम न ले, लेकिन पूजा लेही अरे, और तो इकट्ठा लेही, जब लेही ने। हाँ। इकट्ठा कहाँ से आए? जैसे उनकर शायद कहे के मतलब हमारे जरूरत काम ना है ना, हम नहीं, जैसे कि ओकर उन्हन के पैसे के जरूरत नहीं है। ये हमरे झलका पर ये गुड़। अरे मोरी बहनी, अच्छा हमें समझाई दे जा। हाँ। कि जे पैसा जमा करत बा, उ पैसा ले। हे बाउचट। नहीं। जैसे ई का सरकारी पैसा आए। जौन तू उठाबू, 1 लाख इस जौन है किस्त ये लेत हो, ऐसे पैसे अगर लेबू अम्मा से, तो ओका से ना ले। हाँ, वो करना। अपन तो ले, अपन मूलो धन न ले ही बारी पगला मर गया। जवन, ई जवन 10-10 रुपयो जमा होए, एहने के तो लेबै। अरे, अम्मा का तो लेबै। एमे ले ही ने। और पैसे तनी। बताओ। तुरंत एक वाला पानी पहले। है? ए मैडम जी, अरे, ए, यहाँ रे। आ, हे तोर सैनिक, तोर सैनिक। क्या जैसे कराए हो, भोगा। जैसे कराए हो, वैसे ले जा, आधार कार्ड करा के लेके आओ। हाँ, नहीं जाबो करी, हाँ, चल, बिहान जाइए, बिहान नहीं के लिए आई जाओ। बिहान नहीं के लिए। थोड़ा लगवाए। ए हो। अरे, तो बोल, तोहरी बहिन माय, पेनिया से लगवा। अपने दीदी कैसे लगवाए? अपने दीदी कैसे लगवाए? देखा रच के। अपने दीदी देखा कितना निक लगवाए। ए, हमसे का, का बोलना होता है रे? हाँ, हम बोला था। एक वो तो क्या चालू करेंगे? हाँ? ए, देखा, अपने दीदी कितना निक लगवाए हैं। की है? इनका निक रहा? और का, अपने दीदी की? हाँ, उनका सही है। इनका सही है। कहो, पूरा अंगुरिये पोते, पूरा अंगुरिये पोती आए रे। है, या पट्टी चोटी ले जाएगी। अब में ये ना यार, जैसे अगर ये रख के थोड़ा में रहा होता ना, तो ये लगाई के ऐसे कर दिया तो ना तो कोई मुझे, हमें देखो, बरे के मारे। ए माई, ना देखे रही? नहीं। ना, जब देखाए तोहार अंगूठवा, तबे तन कहिन कि आउ अबर पोती फिर दोहराई दे। हाँ, तब दोहरावनी करे जब रहे ना। अंगूठवा देखा, तो हम कहा, "अरे, अरे, अरे, ऐसे लगा के पूरा एकदम जैसे मेहंदी लगा के, तो वैसे पूरा तक भरा।" ऐसे कहेंगे। हाँ। इनके हरदम मेहंदी लगाते रहे, चिकनाते रहे। कहा था उनको उठवा। तो खाती। हाँ। तब वो तो जाता है। बेकार होइगी। बेकार होइगी। ये सही में? ना क्या? नहीं, कुल वापिस कर दिन, इन्हन के साइन जा कर करवावा। अब कहाँ साइन करवाए? नहीं कराए अब। ए पे, सबके साइन और नहीं कराए फोटो ये पे। ए कुल जेकर जेकर फोटो पर ना। जेकर फोटो सब नाम लिखा। हाँ, जेकर जेकर फोटो सब अपन अपन फोटो पर अपन अपन नाम लिख। पूजा वाला फोटो ये चिपकना हो गया। हाँ, ओकर सब आ, देखो, फोटो यो ना चिपकवाए रहे। वो है, फोटो दे है ये ने। हाँ, दिहु तो का करी भाई? बहिनी तो का करी कहो, जब उधर आए बजरिया से, परसों यहाँ दिही ना। शायद चेक लिख दू। उहे हम कहे थे, जमा नाई बाटे, लगत चिपका, ओ, ले चल बैंक तब बेचारी के ओकर से पहले करे चाहत रहा। पहले भी गड़िए फाटत रहा, करई न जइहें। हाँ, जइए डोला हो टहरा हो कुल न पारे, जब बिया के आई है, मनई लक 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 गा है। फिर आई है। फिर आए, दरे दरे कराए, भैया गरीब भुलवाए। अब भियान फिर ले ले जा। कागज हमारी लई धौरी तो सबके लगे पूछ ले, कही दे नहीं। हमारे रिश्तेदार उनको दूर ना जब मरका तो हम जाबो न करबे, नहीं ले जाए करबे। देखो बहन, मोबाइल मार गिर जाए। बड़ सलाई बड़। मना निकला तो जाए यहाँ पर। कर लिए। का करत है रे तोने ने ओए? अब्बा तोरवाई तो कसाई पाती आती। तब का मुँह बनाए बाटू? तोराई ले जाओ लाग बा। भाग ऐसे। तोर ये भागा। जा वहीं पर नहीं हो तो। भाग। और कहाँ करेंगे? बस यही करो। और खुद ही नहीं करो। चाची। कुल अंकल में पानी कुल उठल बा। अब ये दो जनी, एक जनी बचत है। ये गीता रानी। उनको कैसे मुँह बनाए? सुरती खान में गोलियां। सुरती के ना खा खा उनको उठो, उसे बंद कर रहे थे, तब वो जैसे गोलियां नहीं थी। बहुत सुरती खान, नंबर है सुरती खान। नहीं, सुरती के खा खा गोलियां आई। सब काम हो गए, बेटे के दिन बैठे। खाली रात में हाथ सब मतलब तब वो अपने बहनों के रसे खाते जाओ, खाते जाओ। तब बोलावा। 25 रुपये मिला है। इनका सखी सहेली भी है, प्लास्टिक ये वाला है। इनका? ये कहाँ? उनका पतो ना है। तोहर सखी है, उनका पतो है। सीखे अपने बस में करे हुआ। अब और बोलबे और का? तू सबे अपने बस में ना करे, उनका पतो। उनका ना कह पावे। उनका केहू कहू ना पाए। मम्मी। अब ना वो अपने कह पावे। हाँ। मम्मी। उनका दूसर केहू ना कह पाए। का करबे? से करे वो दूसर अपने के ना कह पाए। ऐसे करते कैसे तू सही के है यहू? के के हो? हमरे जेठनिया के। हाँ, तोरा जेठनिया करे ना यार। अपन जेठनिया लग भागा तू, असिल के चौधरी हो, हमरे जेठानी से बोलू जी। असिल के चौधरी हो तो हमरे जेठान अपने है के कहिले। तू अपने द्वारा खड़ी जिन हो जावा कर। के? हम कऊ बार कहे है? का कहे? कऊ बार कहे है? कैसे कहे? कहे है। अरे हमका झटक से तोर द्वारा मुत्ती करे ना चाहे। अरे मुँह तो मुत्ती झोला के तोर मुँह तो जाओ। पता का नहीं। हमका झटक के तू अपने घरे जा, ए। यही में जा मारे के मन का। तोर द्वारा झाँके ले जाई। बहुत झटके है ई। जल्दी घर जा। बहुत झटके झटका। अरे, अरे। हाँ, हाँ, ऐसे मारते हैं। खाली अपने ई मुँह में केयो मेल के बोली बा, ई हथवा में केयो मेल के गुण बा। हाँ, तो वह कहा कि कऊ बार झटका। पता नहीं कौन झटका, तू झटके रहा। एक इधर क्यों ना यार, क्यों को आना नहीं? अब कौने बोली बचन से उनका पतोहियन से बस में कइ लिए, कौने बोली बचन से तू नाहीं कइ पावत हो, हाँ, बस। कराई के जे, कराई के, उ कराई के। ओ हमका से कोई के बना खियावत है। अपनो खा लेती, बना लेती हो। हाँ। भाई लड़के बच्चा के बड़ी लाए कहीं, 10 बड़ी बजे बनत किया, 10 बजे साफ सुथरा वाली, बड़ी बढ़िया ढंग से काम करत। जानू, कब से हम पहले बनाई है, कलुआ संभारे लगा, कलुआ हाथ बटावे लगा, लगा मेहरारू वाला काम करे। हाथ जे सुरती खात बा, हाथ से गोलिया खाते से निकारत हऊ, घिने न लागे। घिने न लागे, जैसे हम देखे तो नहीं है, पता है, बनत बनत। देखे था इनसे बराबर। जैसे तू सब हमेशा देखत करत करवा ले, सही नहीं जाना। बेचारा बचपन से हम लागे, तब हम साफ सफाई से इंसान न बने खाते, वैसे बना। करे लगा, वैसे उनका होई गया मन भर छूट है चूल्हा चौका। चल कलुआ बिटिया बेटा बन के बनावे खिए। चला बहनी, ले चला, पैर ना ले लिहू। अरे ले जा, कम कर। ए, तो कभी का करब ओकर लेके? अंगूठवा लगवाई लो, जा झरखवा होए तबे तो होए। अंगूठो केकर केकर लागे बा हो? तीन ही जने के। केकर केकर? तोहर बूढ़ा के, और का, करचवन के मम्मी के, और घुमाई। तीने जने। बूढ़ा वाला तो बेकार के होई गया, का उनका ओकर पहले सखी मुनान रही, पहले से बेकार रही है, काके में ढकनी लगाए बा इनका गवैया। कैसे होए बनी तब बुढ़िया के का? बिना आधार कार्ड के कर से मंगवाए। दे, अरे भाई, ले जाई ना। चलो, तोहरे फोटो भेज के अंकित लगे भेज देत है, झरोखा करके धरे ना, फिर तो पर जइहे साजी लेंगे। ए भैया, तैं तीन झरोखा कर देता। केकर, केकर? सिर्फ बूढ़े ही कराइन के बाबू सबसे सही। कहा तो सही, कहा तो सही नहीं है ना, सही बा। रोवत में चलती आ जाएंगे तो करे रे, मेहनत करे। ए, मोटर चलावे वाला रोड ना हो। हमारे बड़कू के आज हमार करेला हाथ बजावे के बा। आज हमार हाथों पिरात बाटे, तो थकाई दे दीजिए। कहो हे, तब के जे हट। सबकर अंगूठवा खराब बाटे। सबकर खराब बाटे। जे रे। अंगूठवा जन लगा बा। ई कलमिया वाला हटावा। तब कहते हैं, तो कहते हैं बूढ़े खाली। का दिमाग खराब बा। जैसे तैसे सब बने, वैसे अपन खाई ले जाए, बस बात खत्म। हाँ यार, देखी ना, तबे क्या है, ना तो फोन करके आपसे पूछ ले। हेलो, नहीं यार, अम्मी मना करे, कहें बिना उठक ना है। हाँ, कहें जैसे मिलाए वाला धरे, वैसे धरे ना, जाके कतौ लइ ले तब बनवा। पापो बिगड़े लाग ना। जात ही पता करी, देखी, पूछत ही अबे। बे कुल उठा उठा के धर, उठा, अबे धरत उठावत ही। बढ़न ना। हाँ? सेठ भैया। हाँ, हाँ, यही जाता ही। ठीक बा, आई है घर से, आप पूछना जाता ही तब उनसे पूछ ले। ठीक, ठीक बा, जाता ही, फोन कर रहे हैं, अब जाता ही उनके। है बनी, ओकरे नहीं, कहाँ है? उस ना दूरी, मतलब, कहीं का सड़क पे खड़ी है, कब का करके सड़क पे खड़ी है। तो जो पापा, हे भाई, हमार अम्मी थोड़ा सा अरसी दे रहे हैं, तो आज कुल लिया है, हम धारे पीस को तो जगह से वो कहीं खराब हो जाता ना, हम कहते थोड़ा पाक बनाओ। हे विद्या, घिउ कैसे मिले? कहाँ? कहाँ तीसिये मिले रे? हमारा मम्मी दे रहे हैं। केतना? ये बना दे रहे, कुल पीस कूट के कुल मिला के धर के आई है। सब कुछ तो पूरा। काऊ काऊ बनबो? किसका काऊ बना? काऊ काऊ मिलाबो? काजू, बादाम। हाँ, ये एका मिला है गुड़ और मेथी और का मिला है? गरी ना मिला है। हाँ, ना? और का? जवाइन। आरती, तू अपना कबू जोखत हो? नहीं। कहीं ज्यादा मोट लागत है। हमें लागत लगभग हमरे के यहाँ बाकी नहीं ना? गाय जोखरे बहुत हमने। फिर तो एक निगाह से बताओ। हाँ, बताओ, बहुत हम जोखरे के किलो बा? तो तब रहे हम 55 किलो। नहीं, ये 59 किलो, एक कम, पापा हमारे 59 किलो रहे, हम 60 किलो रहे। तब फिर बाद में, तब पापा हमार, जब दोबारा हम गए रहे, तब पापा हमार 2 किलो बढ़ा रहे, हम 60 किलो रहे। जब से हम बहुत 56 किलो ये। आ तू? 63 किलो शिवांगी अम्मी है, 61 किलो हम। 61 किलो हो? तो हम सही तो एवरेज बताए हैं ना। हाँ, लेकिन बताओ, भाई, तेईस कम है। एक साल कम भर। 60 किलो हो? हाँ। लेकिन हम ना एक साल पहले नापे रहे, एक साल पहले, 61 तब की ना 62। 61। 61 किलो ज्यादा है। लेकिन अब ना निक लागत, जे ये हमें दिक्कत महसूस होत। हमें ये लागत है कि हमरे गरमा तो खूब ज्यादा है, मैं गरमा ही नहीं। देखा, हम दुई दाईं नहाए बे, तोरे से एक लगे सावन परे में हम दुई दाईं नहाए, पूछा। ऐसे कहा कि फिर ना, पानी भर भर लिए करा, कोई पेटीकोट भीज के नहाए लागत, पेटीकोट भीज जाता, मतलब, पानी फिर नहाए परे। ए, चला तो घर तब हम फोन करत रही। कितने भाई फोन कर रहा है, जो उनका तो घनश्याम के साथ। डॉक्टर फोन करे, डॉक्टर कहें, "भेना मिला, तो जब पता कर ली।" ये भी देखा। विकास माइक कुछ है। हाँ। तुम्हारा पीछे कहाँ पकड़िए आई? करे? का करे? तो का घरे वाले ना चलाई क्या है? का ते करे? कुल का दे खाना ना बनी गए। एकर मोटाई खराब होइ गई, ना मोटाई गई। ये भात ज्यादा खा, आज चार पाँच दिन से रोटी नहीं बना, वो भात में रोटी भाते से खाए मने मोटात है। हाँ। भाते से खाए से मने मोटात ना, देह फूलत। देह फूलत, एकरे जांग रहो, एकरे जवन चक्कर आवत, आज स्कूल से अरे, हाँ, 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 कैसे गिरत। अरे, अरे, कैसे हंसी दे। अरे, अरे भाई, तो कुछ समझ नहीं। का कही ना? का करी तैरे जवन उनके तना हम कहे जब स्कूलवा से जो दोबारा नहीं है। जब स्कूल से आए ना, ऐसे ड्रेस ना पहन, ना निकल के बैठ गए। अरे बेटी, का यार, एक छुए लागो, हट। मैं लाइव चलाता हूँ। हमारा मरी जाब। कोई चल, वीडियो चला। ये में जैसे छोटवा लड़के देखाए के ना चाही, जानू, लेकिन कहाँ ढील होई का, पकड़ावा कर। पकड़त ना, ढील लागत गिरे ही। जैसे ई आए स्कूल से, कपड़ा तो निकाल न, बस ऐसे परे। ढिलाई गया। अरे अम्मी चक्कर है। अरे अम्मी हमरे भूख लाग, अरे अम्मी हमरे हे चलता है अम्मी घर। अरे अम्मी हमरा मूड़ पिरात, ऐसे करे। मुँह में रह हो, वही तला भुना चीज खूब खात हम बहुता में। हमेशा वो सब अतरे दिन मुर्गा, मछरी, अंडा खात रही। ओकर बाद तला भुना चीज छान फून के ज्यादा खात है हमरे पापा। जे पूड़ी भा, पकौड़ी भा, एक तो तोहे मतलब ना है। चला घरे। तो बस सब कुछ चलाओ, तोहरे बाकी रहा। वो दू जने आ रहे, जने बैठी ना, जने हम आउबे के, तोहन चली आओ। कोटा पूरा हो गया, जा। अबे डॉक्टर बाकी में बैठे रहते। वो कूलर बा। कहत है कूलर बा, जला लेता। लेकिन रच के बनाओ। हाँ, रचे बनाओ। रच के ना बने। ना तो जिन बनाओ। हाँ। हलुआ बनाओ जा। कि देखे, देखे, देखे। 10 रुपये चीनी ले और 10 रुपये खर्चे पानी में। देख रहा तो दिमाग ही खराब करे, 10 रुपये चीनी ले एक पौवा ले। तो दलदल ने 1 रुपये अगर एमे धरे ना तो लेकिन कहाँ के मान ना हो तो कहाँ। भाई, अगर हमें पोस और काहे हमरे को गलती आ गया, जहाँ हम वही गिरे जाओ। इतना हमरे गर्मा से तुम्हारा दिमाग कोई खराब हो जब गर्मी लागे जाए। हे हो, कहाँ से घिउ मिले? जब भैंस लगत है ना, ले ले। जरूरी बा, आधा किलो दे, एक पाव दे। अरे बहिनी, आधा किलो एक पाव ना, हम तो कही एक आध चम्मच, 2 चम्मच के काम बा। नहीं यार। आधा किलो एक पाव। तब उनके घी मिल जाए हो। देखा। जैसे गंगा घी मिले। अब हम तो ना बता सकते। अतना तीसी में एक पाव घी कहाँ जमाए? कम से कम आधा। ये तो ओकर घी प्रबंध कई लेके चाहत रहत, सब जगह कुल काम करे के चाहत। हाँ। केतना चाहत है, के ना बा, डिब्बा हमरे घी घर पर हमारे जो हमारा निकलते हैं। दही तक आवे, दूध गरमाए के आवे, लेकिन अबकी साल अइसन बा। अरे, हमारे खुदे बिलानु सरौली से आवत रहा, उहूँ देत रहा, लेकिन अबकी मार भतीज आइ के चला गए, भाई भतीज, लेकिन इतना, इतना दे दिए। जब उहे याद ना आए, करत बत का हुए? तीन पाव लगत ना? तीन पाव दे। सही दूध ना देते भैंसी। दूध दे तो जो ना मुँह दे कह जाए, आए हम दूधे भी देते, एक आधा लीटर, 1 लीटर मैं देव करत, लेकिन ना है, मेरे पास का। एकर महतारी, एकर महतारी के देत रहे। तब एकर महतारी देखा, ले आई गई का? हाँ, एकर महतारी उतनी बड़ी बाल्टी रे, खाली इतना खाली रहा। कहने निकल सकती है। हमरे गाय रही थी। अरे भैया, बताही ना, अरे यही करा दे। ले चल, ले जा। हाँ, ले चला, पर जगह उठो लगा, अरे, उठो लगा। बैठे, बैठे, काई दे, काई के हटाई दे। कौन करे यही? केकर? वही के। कुल पे? हाँ, कुल पे नहीं कहिए। वो जैसे लिखा थी, वैसे लिखा थी। मेरी वो थानी के एकदम वो तक, तक ले जाके एकदम तेरछे वो चला जाता है। तू के का सिखा तू? सही नहीं करे हम ना, वो मिलाई के अपन कह दे। तो हाँ। हमार तू का सीखी तू? का तय की बदलापुर स्टेट बैंक ये खाता खोला, कितनी नौबत, कितनी नौबत ते। हमारे लिखे ई के कर, के कर, एक दे दू बोले। तो कौन दे दे? अधवा मधवा। तो दे दे। कैसे आवत गए, कैसे, कैसे आवत गए? ई के कर है? का है? तो जवन दवाई लेके रहे का? ऐसे, ऐसा लागत हमरे फोटो में तरह चौका पर तो ज्यादा बहुत चाहिए। तब ओकर वाला काई दू, तो ओनहु वाला सब काई दू। केकर वाला? का भा रे? सब जाबू उनके तेल लगाओ, जा लगाओ। के करे? नहीं। गीता के? हाँ, तेल ना बे, माटी तेल लगाई दे। तेल मिलबे न करे। डीजल गाड़ी में से निकाल ली। आखिर जब करतई हो, तो एक ही मनई के ए, पेंच होए ना, पेंचवा रच के मैं मरवा दी। वो एक ही मनई के हाँ, पेंचवा लिया होगा। नहीं यार, देखा भाई, तो लड़कियन के तो जान होए। ना हो तो हमरे बाप। हमारा आधार कार्ड। हाँ, तो ले चलो, कोनो मार दीजिए। लेकिन ये बुढ़िया वाला आधार कार्ड। तोहरे पंच बार दी? हाँ। तब? अरे लड़कियों ना सब कराओ। अरे ना मेरे अरे बहनी, वहीं लेके जाओ, वहीं मार दे, यहीं पेंच पेंच। अरे यार, देखो, फंस रहा है। अपने हिसाब से, हाँ। जैसे अम्मा मारा बा, वही हिसाब से वो आधार कार्ड वो लगाए, जैसे मारा। हाँ, जैसे जैसे मारा बा, वैसे वैसे लगावा। गुण पसार ले। गुण ना पसार ले, जैसे जैसे सीरियस लाग बाटे हिम्मे। एम्मा वाले में जैसे लाग बा, वैसे वही सीरियस लगाई दे। तब वो मिलवाए के अपने से मांगत है, तब वो तो मिलावत है ना अपने से। 30, 25। हाँ, हाँ, देखा, मुँह धरत यही कहावत है। ठीक है। ऐसी मानी कलम। चला, लाइक चला हो। ये ले। अब बिलानू हम एक भाई के बैठ चुप रह, छक्का ना आन ना। अरे तो बने ना नहीं, हमारा तू ले जा। कहाँ बाटे ना, गए ना। ए, रधवा दो गई ही ऊपर, अब हम लोग ही दे दे। ए, छक्कवन। अरे हाँ, अगर है ना, शोक की है, तो शोक का पता तोहार है कि हमार है? हमारा तो तनी के कहे संतोष जी आवत है, तो ये पासबुक है? पड़ोसी के यहाँ आवत है। कहाँ है? इतना टाइम है? पासबुक अब का है? आधार कार्ड बा, एक आधार कार्ड बा, तीन पासबुक। तीन ठो करा रहो पासबुक ना? पासबुक तीन ठो करा रहो। लाख ना? पासबुक तो बिना लाग। कितना लाग? उठनी वाले में लाग रहा है। तो तीन ही तो करावा रहा। एठनिया वाले में जब है ये जमा होए, जब है अबे ना लाग बा। ए, जब ये जमा होए तब ही लागे। ये बूढ़ा वाला आधार कार्ड है, अच्छा। अब वो मछिया वाला देखू, फिर खींच ला दूसर। अकी जन तो बाबा निक लगा था नहीं, ओको मछिया वाला हटाई दे। बहनी काम कर रहे हैं। हाँ? चल अपने घरे भाग चला। चला घींचा, खींच, खींच, घींचा। मछिया दिन उड़ाई दे। जा, नितुआ के ले जाके अपन देवरान जेठान। अगर रात तो जावे करब अपन देवरान जेठान। जावे करब हो, काहे ना जाए? जा, जा, जा। हाँ? काहे ना जाए अपने देवरान जेठानी में? जा, अरे जा तू बहिनी। और का? के बाधा ना आवत है? तो ही तो। ना आवे को तो वही दंगा मचाई दिए हुई। धमकी देत बाटे। एका जान लाता। शांत होई गई। ए, कैसे खेला बिगड़ जाता है। हाँ। ये वाला कभी के झूठ होई गई। आरती हमसे सोझे सोझे कह दिए, जा चली। हाँ। सोझे सोझे कह दी। और का? सोझे सोझे कहवाए रहे। नहीं, का कहवाए रहू? आरती से पूछे पहले। कागज पहले उठाए के अपन दे दिए रही हमार, इनकर अपन पहले उठाए के दे दिए रही। का कर तू, लेकिन ना। हमें पता रहा, आरती देवी ऐसे ही करी है। बाकी नंगे सब फोनवा में नहीं बतियावत रहे, नहीं समन्वय कहत रहे, नहीं लेके जोड़त रहे, पूछा मुँह का झूठ तो रुका। वही हमारे मगर 11 मनई ना होते न नीते, तो एका जान लन न खेला, चली आई। खेलाई था। हम तो कहे खुले चाहे ना खुले चली आई। हाँ। हाँ, सही बात, अब तो काम बिगड़ गया। हाँ। हम तो कहे चाहे ना खुले चली आई। तब तो समझ ले कि सबके वाट लग जाए। हाँ। इनके लेके 10 जने जोड़े, इनके समनो फोन में कहत रहे 10 जने हैं। ये साहिबा तबो कह रहे 10 जने हैं। लेकिन तुमसे जबरदस्ती कह रहा हूँ, हमसे आरती जबरदस्ती नहीं करे रहे। ऐसे पूछे जबरदस्ती नहीं करे रहे, करे रहे हैं? हाँ, तू जबरदस्ती करे रहे। कैसे? एक नाते करे रहे, इनका हमसे गलती हुई कि हम ना जानते रहे। केथा गलती? आधार कार्ड वाला ये आई रही हैं। ई नाई, हम कहे बोलाए सर जी, हम ना जानत रहे कौमा ऑनलाइन होई, लेकिन हमका बोलाए रहे वो सब है। हाँ। ई भी दे हम गए रहे तो वो पहले हमें बोलाए नहीं। हे, हे, हाँ। आपका गड़िया फटा हुआ। हमका बर्तन माजे के बाटे। हमारा धोई बाटे। गलती ही हो गई। गड़िया फाटत है। और नहीं का करे? कनमो ले साड़ी बजाए चल। हम कैसे चल दीन। हम चल रहे थे, हमरे हंसी छूटत था, जवन कहता वो आरती गलती मान ली है। हाँ, तो हम ना जाने का ऑनलाइन ऐसे होता। खिलावत रहे। हमें सुना, हमें एक कहा जैसे फॉर्मवा भरा पाँच जना। आरती सोचत रहे हम पढ़े लिखे है, यही सबका खिला लिए। तो वो मीठ भतरा, मीठ किरिया केकर खाई। यही ऊ होत रहा, का कहिए कि रिस्की गेम की जइया, दोनों ओरी पासा रहा तो पलट जाए। अरे सर जी, सर जी कहें का? रहन के मतलब जैसे आधार कार्डवा जमा होता, ये कहाँ पढ़े लिखे हैं? हमरा के पढ़ा लिखे वाला चाहिए, हमें पढ़ा लिख, हम लिखे पढ़ब कैसे, लिखे पढ़े कहत रहन कि नहीं कहत रहन? इनके लिखे पढ़ा कम रहे न। अब हम कहे सबसे ज्यादा कलेक्टर ते ही हैं। हम कहे कि वो सब पढ़े लिखे हैं, जनी एमे केउ पढ़े लिखे ना, एमे हमका आगे होइ दिया, जिससे हम एमे लिखे पढ़े वाला काम कर, अगर जौन होए, हम तोहसे एक बताओ। लेकिन अब इनके तो तोसे ज्यादा जानकारी नहीं तो बात, इस चक्कर में जिंदा है। हाँ, वो तो बढ़बे की। तब कौन, तबे तो जौन जरूरत पड़े जाई लेके करही, करवाही। जजवा मारत है। हे भाई, जजवा मारत है। मजाक बनावत है। तोरे में रहा। तोरे में रहा। ए यार, चला तो फोटो खींच के भेजब, का बताई। हाँ, जवन सही भव, तो सही करा। तब तीनों जने खींच के भेजे पड़े हैं। सही ही होई कि बाबा, नहीं हो। ये एक जने के बचा। गीचा वाला वही हो जाए, बस बात खत्म। अब कुछ और बाधा लग जाए तो ना। हमार माँ कहा था, "ऐसे काट दे, क्या होता है? छोट कर दे।" का करे थे? का करे ना? ए बूढ़ा वाला ये अंगूठा लगवा दी, तो उमा ऐसे गड़बड़ हो गई, हमार मन कहत इतना बड़ा कागज था, ये इतना काट दे, इतना तो बड़ा भैया रे। का ओमे लिखल का काट के, हाँ? कहो, कहिए के भेजबो, का मुस्टी काट दे, का इतना? उनका फटा पता न चले हो। ए, बेबी को इतना फाट बा। अंगूठवा। अंगूठवा कहाँ से काट के निकाले? कथी है? उठाए जा, मुरुख ला दे जा। हे, हे दीदी, रुका, हम तो घर भला अपन चीनी दे दी। ये दवाई के करे? माँ। आरती चली गई, हमें से कोनो दिक्कत नहीं, हमारे टाइम खुदे ही 11 बजे जाते ना। आरती नहीं होती, न होत तो 9 ही जने रहते, न 10 जने होते। अरे बहनी के साथ जैसे झगड़ा के रही। के था बाबू? कहा ही हमारी गोल में रही, हमारी गोल में रही। सबसे रद्दी मेहरारू हो तू। तू जाए कोनो में कोदगारे न हो तो हम सहे जात रहे। के देखा, ऐसे माजत ही, ऐसे हम सड़के पहुँचे हैं। गइन होने एक ललकारत है। हट, हट, तोर माछी दोबारा कहीं न रहे, वहाँ मार दे, जिंद लाई। हाँ। गइन होने एक ललकारत है। हाँ। उन्हन जात हैं, जे तो उन्हन जे। हाँ, हम कौनो को दुआरे ना जाएंगे। जैसे अर्थ ये कहा था। हमें छोड़ दे। धीरे से कहे थे ना, धीरे से कहे थे। बहुत आगे। तो ये सबके अपन। हमार त नाज है। ये तो नाज है। हमारे में दादा चौदह हो, वो सब पीना। हाँ, मान लो अच्छे पातर के मनई करावत, एक लागा इतना औठा चाकर। नहीं तो एक इनका साइड कजरौटा रहा हो, तो वो कजरौटा मिलके लगाए के। एक लागा उतलाई पारी पेंसिल से, कलमिये से। पेंसिल ना, हमारे साइड के कहते कि जब पैंट जैसे डाक मुंशी उंशी आवे, अगर कौन औठा लगवावे के रहा है, ना कुछ रहा, तो कजरौटा, अगर उसे पैंट ले रहा ना, तो कजरौटा मांग के, वो कजरौटा से कहत रहे, हम काहे कजरौटा ले जाओ? कजरवा ऐसे, ऐसे, ऐसे कजरवा लगाई दी होती ना, लगाई के ऐसे कह दिए तो आराम से बन जाए। आराम से बन गया हो। पेना नहीं लगा। ना तो उहे, ये अब एकदम हे, ऐसे, ऐसे धरा है, पूरे रेखा ना, जैसे कजरवा इतनी दूर ले लगाई दे चाहते हैं। ये पेंसिलिया वाला कजरवा ऐसे, ऐसे लगाई दिए होते चौके से। हाँ। लगाई बस ऐसे कह देते, पूरे निशान पर जाता। पर जाता। नहीं। हल्का जी। अब दूसर जाए तो कॉपी कराई के दिया हम। अरे, हम पैसा दे जाता है। कराना। वीडियो बनाए हुए आ रहे। हाय, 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 तब पानी हो जाए। हाँ, वो तो हाय, तब पानी हो। नमक तो हो, बस भेज, भेज। आय ना गोम बा, ओथा बल्कि टपम बा। ये लोग ओड़ा न्यूज़ मान लो, हाँ। आवत आई, आवत आई, तोका मारी सबे खट खट करे वाली आदत ना जा। तो जब ऐसा कहत रहे ना, तब घर में बैठी रही, हमरे बतलात रही, बोली जहन। हमारी तू तीन पाँच दिन पढ़ावा। अरे, तीन पाँच जा, का करे, जा, हाँ। ना मानबू तो का करबू? ऐ कमान माने मना कोई काम कर। हाँ, कमान। भल भाई से। हाँ, अब देखा कहियल फाइनल हो गया, कहियल चला। जब चला ही आवे तब जाना कहाँ हो। कल तो आ रही रहा, आज बुलाए रहिन ते आज ई कुल होई के रहा है, बात कुल, कुल पेटवा ध्यान जमा होए, ओकरे बाद। अरे, ई तो कलमिया दिए थे, वही कहीं बात है। अरे भैया, सुलोन क्यूआर दिए हैं। हाँ, ऐसे ना तुम क्यूआर दे रहे हैं, तुम्हें मरा नहीं ना। चलो, ठीक है, मैं कुल टीवी ठीक लगता है। एक टीवी। चलो, ठीक है। कहाँ आए थे? कहाँ आई बात थी? अरे, ट्रेनिंग सर्टिफिकेट लियो। चार महीने है? चलो, ठीक। हमार मैया नथिया मुन गिरा। आए जानू, हम सो, हाँ, सो गए जानू, सो गए। हमार जीरा जान ल निक नाई रहा है। दवाइया खाए जब असर किहे तनके का वो आराम भा, आराम ना गए विश्वकर्मा के लगे, विश्वकर्मा एक ठे दवाई पियाएन है और दवाई दिएन है, उहे दवाइया जवन पियावत है ना, उ दवाइया तनी निक बा। और हम जाइत है, काक दाई न पियइत, हम कहित है के डॉक्टर उहे दवाइया में, उ जिभिये धरत जैसे जिभिये जरिया से जाए, लेकिन तोहार जियरा ये हलुक कइ दिए, जना कुल दुखई हेराई गए। जानू, दवाइया चुआवत हन जिभिये पे। तू है जना उपरन है, हम बतावल हमार है इने एड़िए तोएन है। एड़िए हमार ना ऐसे पिरात बा जैसे भाई पाका रहा है भीतर आई माथा ऐसे काट काट लिए, ऐसे पिरात बाटइ है। तब टोएन ओएन है, देखेन ओखेन है, दवाई दिहन, कहाँ एका गरम पानी से सेकू। हाँ, सेक दे। हाँ। गरम पानी लगा। जानू, ये सब पिरात बई। और जियरा जैसे पता नाहीं कैसन कैसन हारा है गया ना बहिनी, उहे दवाई कहत है पियान है, जना कुल दुख हेराई जबै के दवाई सबेरवा खाए रहे, उनकर वाली है, लग गए रहे। तो हम कहे, "बहिनी, ये बार बार खरबार हियाँ से न लेबै। अब है उनकर दवाई तू खात हो, खाबू, जब असर करे तो आराम रहे, खूब आराम रहे। अरे बहिनी, जब असर खतम होइ जाए तो जान ला कि एक बार गई तो ओकर फिर उतना ही होइ जाए।" आज सबेरे से गरहान हमार दुख है, हाँ। तब हम कब देखाइब न, तब गाय विश्वकर्मा के हियाँ से लिहे है। विश्वकर्मा के हियाँ से लिए, अब सोचत हई तनी देर। तब कहत हई सबेरे काल ऐसे बुखारवा से, जैसे मना कहा तीते तीत कुछ खाई। तो काल वही बहुत मनसान रहे, ब्रेड पकौड़ा बनवाई जाते। वही बनाए रहे, दुई ठे जबरदस्ती खाए रहे, एक आधी ये पूड़ी दिए रही, ओकर खाए रहे। अब सबेरे तो भूखा ही न लागत है। जब से उ दवाइये खाए तब ले आराम रहा, भूखियो कब लागे, बिलानी खवउबो करे। और दवाइये नाहीं खाए रहे, सबेरे भूख ही न लागत। वे बने बेरिए एक 10 बजे तब उहे रहा दो तीन ठो। आ? है ना? तो सबेरे कुनबू को उहे भुजिए बनाए, रोटी पोए है, खात खात उहे खाए रहे। तो हो जब बजरिए जाए ले आगे बोला हटिए आइने, हम कहे बहिनी अब्बई हमरे भूखिए लाग बा, अब बैंकिए में ज्यादा टाइम लागे और न रह जाए, लाव खाई ले। तब खाए है, खाए के तब गए। हाँ, ले जात है, छोड़ दे, जात है। आए, सालते पानी है। ना, ये हाथ तो से सोवत रहा हो, लाद के लेके जाए। का? अब तब तनी दूर से काट के आए हैं, धिरौली गए रहे, धिरौली से आए तब फिर चरावे गए। कौन भाई? 300 के, 300 के। आज? 300 के। गाड़ू है ना, हमको मारा ना, हमारा भीड़ रही और हम कहवइया रहे हैं, लेकिन हम कहे कि कौन सीएम, कौन तोहरी है, हम का जानी, तीन पाँच करे। ओ सचिन की है। हटे। देखा माई लोग, कौआ में धोई धरे है, ओकर चबाता है, धरते। चली ले जा भाई। बंडिये थे, दोनों बंडिये 150-150 रुपये का देन, 300 बंडी, 300 लोअर, ये हमको 500 दे दे, कोई बताओ नहीं घर। हाँ यार। कहाँ दे तब वो 500 दे के ले गया, दे के। ये दो बंडी खरीदे, ये जाएगा। कहाँ? झांसी? नहीं, राजनगढ़ से, झांसी से 300। कोवा धोए धरे रहे, चाप नहीं आवत गए। चर के आई हैं तब इनके सह के मन बदल बदे तैयार रहे। देखा, बूढ़ो जौन दिन चरावत है ना, दिन छेड़े आघात है। दौड़ावत रहा। कतौ ओहर, कतौ ओहर, भेड़ चरा के ना, भेड़ चरा के ना। एहर ओहर दौड़ी, ओहर दौड़ी, कहीं चला। गिर गिर का करी? गिर ना, ये टिंगिया कुल चरत। हाँ, ठीक करत। हाँ, हाँ। देखा? 12 बज गए। हे भाई, एक बंद कर दे, एक लंबी दे दे। ला।